तोहरे शर्म ना लिहाज मारे बोलत रहता, का बाटे? ज्यादा बकबकाबू ना, तैसे मुँह ना दई देबे तोका। इतना दूर से कमाए कटक के मर के आवत ही, तब चिल्ला दिया है। कहाँ गए बिट्टी दिव्या? तोका ना चिंता फिकर, या बिट्टी कहाँ गई? आय हमका चिंता फिकर रहे, हम दिन में खेत देखी कमाई तो उनका हम देखब, तू ना देख सकतू? नहीं तो बिटिया ना बाटे, पता ना कहाँ गा बाटे। हम ई घर में काम करते कि तोरे बिटिया के रखाई। कौनो ऊंच नीच होइ गया तो जान लो कुबरी कुबरी दे तोका खाए भरे के। जा अच्छा पानी ले आओ, कहाँ गए बिट्टी, बुलाओ का? जाता ना देखता ना पनिया लाई, बिट्टी के देखी। पहले बिट्टी के देखावा। बैठा रहा बुढ़ऊ। बैठा तही का बा, चिल्ला दिया, बिटिया देखात ना बा, मूड खराब होता है अब। यहाँ बाटे माई बाबू, तू सबे चिल्लात हा। कहाँ गए रहो इतनी देर से? अरे ऐसे घूमत टहरत रहे तनी के। घूमत टहरत यहाँ? का करी अब? एक जनी यहाँ घर में घुसी रही है, बिटिया कहिए जा घूमा, ये देखे के मिलता है बुढ़ाई तक। हमारे तो बढ़ावा देहे नहीं है बुढ़ऊ चुड़ऊ, अपन हमारे यहाँ बिटिया गुड़ाए यहाँ। हम कमाए की यहाँ बिटिया देखी तो है, देखा खा का कमाए। काहे बिना लड़त हा बाबू माई दोनों जने, बतावा? तू बिटिया जाती हो, घूमबू? अरे घूम लीन माई, तो का हो बतावा? तोरा दिमाग उमाग का कि नाई, गांव समाज का कहे, मारे यहाँ जीव कच्छ करे घूमे, घरे में चला काम करे, जा, जा घरे में। देखा तहा? का भा? शरीरिया लाल पियर होती है इनके। का कहो लाल पियर होता है? तबीयत तो भी खराब है, चली दवाई लेके। बैठबे पहिले। हाँ, बैठा तो, बैठा, बैठा। बिट्टी के अपने शरीरिया पियरात है। पीलियो लियो हो जाए का? दहिजरू के नाती इतनी बड़ी बिटिया होई गई, तोरे दिमाग उमाग है कि नाही? का बूढ़ा, कुछ बात बा का? तोका दिखात ना पेटवा ऊंच खाल लागत बाटे? नाही, हम तो ना देखे है, ध्यान ना दे। नकिया कट जाए समाज में आ पाए। अरे माँ राम, तोका कहे देखत रहबा करा। कहत ही, हाँ। उनके लायक उनके गवना बियाहवा कई दे, चली जा अपने घरे दुआरे, नहीं तो नकिया कट जाए, ना बुढ़ऊ तू जी पउबा, ना हम जी पाउब, हम तो मर जाबे। अब टेंशन जिन ला, आजे जाते हम समधी के लगे। हाँ बुढ़ऊ जा। बैठी रह, हम जात ही। अरे माँ, ये कैसे होत बा? चली समधी जी से बतला ली, हमें बिटिया कहाँ लई जाए। इतना दिन होइ गया लखत लखत, अब हमरे इंतजार ना होता है, मूड खराब है अब। कहा तई? हाँ, कहा। बेटौना के शादी कई देनी है। हाँ। पतोहिया लावे हुए सोचत या कि नाही? नाही, पतोह ला ला। लाई ली? और का? ओनहु समधियो पता ना कैसे यहाँ शादी बियाह कई दीन है, एको दिन औते ना है, उनका खुदे आए के कहे के चाही। सही कहा था। समधी जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। प्रणाम समधी। लागत है, बैठा, बैठा, बैठा। उम्र तोहार बहुत लंबी है। याद करत रहे का? हाँ, हाँ। अरे, भगवान कराए। और बतावा? और बढ़िया बाटे। अरे, कुछ सोचे ओचे कि नाय? का सोची, बतावा? आय, हमार बिटिया इतना देर से शादी बियाह कई दे, वही परी है, आवा गवन ओवन लई जा। अरे, ई तो हम सोचते रहे हैं। तो हमरे मुँहनक बतिया छीन ले। हाँ भैया, आवा लिया जाए, जानता है। अब कई दिन घरे रखब, गाँव देश गरियावत है। समधी जी, हाँ, तो बहुत सही कहा तहा। इहे चर्चा वही बुढ़ऊ से करत रहे ही। हाँ समधी जी, हाँ समधी, दिन तारीख रखा जा, फिर आवा लई जा। सुनो समधी जी, हम बतावत है। हाँ। आज एतवार आ ना? हाँ, हाँ। एतवार, एतवार 8। हाँ। और सोमवार का नौवे दिन हम आउब तोरे किहाँ। चलो, व्यवस्था बनाए के रखे है। बहुत कृपा है आपका। तू जा पानी उनी लेके आओ, खड़ी आई है। समधी पहली बार आए हैं। अरे हम क्या थोड़ा देख लेई। अब वहीं देखू आराम से बैठ के। ठीक है, जा तू पानी लेके आओ। समधी बड़ा ध्यान से देखत रहे, आनंद आ गया। सोचते यार रुक गई का, जाए के मन ना कहता है। का समधी, का सोचत हा? कुछ ना समधी, ये सोचत रहे हैं कि जल्दी विदा हो जाते हैं, और बताओ, समधिनिया का हाल है? सब बढ़िया है एकदम। ठीक है? हाँ, एकदम मस्त है सब। चला ठीक है, और बतावा? और सब ठीक है, हम कह जाए एक दिन आपसे मिल आई। नहीं, नहीं, जरूरी है। ले पानी पी ले। अरे पानी वानी रहा जा। अरे पी ले। बिटिया की हमरे के रिवाज ना, बिटिया के पानी पिए का। अरे वो पुराने जमाने का। कहाँ तू अब नया नया जमाना। सन 80 में जियत हा यार। नहीं, हमरे आजा पुरखा कही गा है बेटवा, बिटिया के कहो पानी वानी ना पिए। अच्छा। हाँ, हमका बस आज्ञा कर दे, बस जाई हम। का बताई, अब जाए के तो मन नाहीं कहता है कि तोका जाए दी। सुना, सुना, सुना। हाँ। कुछ लेत है? नहीं, नहीं समधी जी, कुछ ना, एकदम सादा रही थी हम। हमके रुकते आज बनवाई कुछ बकरा सकरा। नहीं, नहीं, कुछ ना बनवा, हम चलते ही बिटिया की वैसे हम पानी वानी ना पिए तो खाब कहाँ से? बात सही कहता, हाँ। मगर अब पहिले के जमाना में ना रहा, अब के जमाना में आई जा। अरे, अब के जमाना में लड़के वड़कियाँ देखी हैं, अब हमारा सबके उम्र ढल गया है। अच्छा। चलते हैं, प्रणाम। ठीक है, प्रणाम, प्रणाम। बैठा। कहत ही। हाँ, बतावा। तैयारी बनाई दे, हम सोमवार के जाब पतोहिया के आने। हाँ, ठीक है, हम चलते सब तैयारी बनाऊ, कपड़ा उपड़ा लेके सब बढ़िया से जा पतोह के लिया आवा। ठीक है, कौनो कमी ना रहे के चाहिए, ठीक है? बिल्कुल कौनो कमी ना रहे। ठीक है, चला। ठीक है, चल। पनिया ले चली? चला ना पे यहाँ तुहन पी लू। अरे बूढ़ा। हाँ। बहुत खुशी की बात है। का खुशी की बात है? अरे समधी आवत है 9 दिन बाद आना है। हाँ, बहुत खुशी की बात है। अरे हमार बिटिया कहाँ गई, बोला, बहुत खुशी है, बाजार करे जाके, बताइए। हाँ, हाँ, बोला दे, बाजार जे जाके आवा, हम बोला लेते। ठीक है, हम जाते हैं, हाँ? ठीक है, ठीक है। दिब्बुआ, ए दिब्बुआ रे, ये। का बा माई? जानती है? हाँ। सोमवार का नवे दिन अइहे, तहा विदाई करबे, अइहे ले तहा बूढ़ा बुढ़ऊ। और कहूँ जाऊ हो ना, बहुत नीक काम करे है, हमारे यहाँ नाक कटाई धई दे है, चला घरे में रहू। ठीक है माई, हम कतौ ना जाबे। हाँ, कहूँ ना जाए कहा, चला घरे। ठीक है। रहे का और कहूँ ना जाए का। का रे भाई, राम राम। कहत ही मियाना तैयार कइ दे, हाँ? एक नंबर मियाना एकदम रेडी है। एकदम रेडी कइ दीना, बढ़िया से बनाइ दीना ना। हाँ, बढ़िया से बनाए ही। पतोह बैठे मा हमार, कौनो दिक्कत ना होए के चाहिए। कौनो दिक्कत ना होए। नाहीं कहूँ गिराए पराए दे, टाइट कइ ले, हाँ, ठीक है? कहत रहे यार, ओका कि बहुत दूर से आया था पतोहिया ना। अरे, गहड़ौली जाए रहुआ लालगंज से, पतोह ना लाए। अच्छा, ठीक है? रहुआ लालगंज में तो है ससुरारी। हमार ससुरारी है। अच्छा, ठीक है, चलिए। ज्यादा तो हमार खानदानी है, तो ठीक बा, आज ना दादा परदादा के जमाना से तू हमरे खिया डोली ढोवा था। हाँ, हाँ। हाँ, तो ये खातिर तोका हम समझाए देते। चली जा तो फिर। राई से पहले मलकिन का बुलाओ इधर। बुलावा। मलकिन, ए मलकिन। का भा? कहते पतोहिया के जाते ही लावे। जा। मलकिन राम राम। राम राम भैया, राम। और सुना? हाँ। हियाँ बढ़िया आरती क थाली ओली सजाए के बैठी रहो, ठीक है? हाँ, एकदम हम तैयारी के बैठे रहब सब। हाँ, बढ़िया लीप ऊप के तैयार करे रहो, ठीक है? ठीक है, हम आवत ही ले आई के। ठीक है, जा। चला, उठाओ। सवेरे आया। उठाओ हो। हाँ, हाँ। चली। आवा, आवा इसे। जल्दी जल्दी मियाना खींचे रहा, नहीं देर होइ जे पहुँचे हम समधिया नहीं अपने, चला। खींचे रहो। अबे, रात होइ जे नदी पार करे के, आवा। अरे यार, थक गए यार। अरे अबे कोहड़ौरे पहुँचा बाटे, आवा, आवा जल्दी जल्दी। चले रहा राजू, तू सबे यार थक जाता हा। तोरे दादा अरे आवत रहन तब बहुत तड़ा खींचत रहन मियाना, हमका लइके आए रहन दुल्हन। हमहू बहुत तेज खींची थी। चला अबे ढेमे पहुँचा, आवा, आवा। पियाया, पियाया नाही। चला, चला, ऐसे शॉर्टकट मरबे ना, हाँ। मवैया पहुँचा था, ओकरे आगे गहड़ौली डायरेक्ट पहुँच जाबे। अरे कहाँ रे भाई, मियाना ना लड़ावा। बूढ़ा, ए बूढ़ा। हाँ। अरे अइबू। का बा? अरे हियाँ आवा बताई। अरे तू जा तू बिट्टी, जा तू घरे में आवत होइहैं। कैसे सामने खड़ी है, जा। ठीक है बाबू। कहा तो आवत होइहैं, कुछ व्यवस्था उतना टाइट करे है ना? हाँ, पूड़ी पकवान सब बनाए, मठो बाटे सब। माठा है ना? हाँ। काहे कि हमरे समधी यार खुश हो जे माठा का देख के। हाँ, ठीक है। ठीक है, तैयारी करा, आवत होइहैं समधी, हम देखा ते रहा। ठीक है, सब कुछ बना के ठीक है, हम बैठा थे, देखा थे उनका रहा। ठीक है। अरे, हमें समधी बहुत लेट करता है। अरे वाह, वाह, वाह। आवे जा, आवे जा, खड़ा हो जाए, कितना समधी के बैठे हैं। समधी जी, राम राम। राम राम, राम राम समधी जी। समधी और संबंधी वाला पहले रिश्ता। हाँ, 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 हाँ। आराम से, आराम से। आराम से भैया, आराम से। आगे, आगे लगा भैया, आगे, आगे। साइड में, साइड में। साइड में लगावा। ये लगाई मोहरवा के? हाँ, हाँ, मोहर भैया, लगावा। लगाई दे, ऐसे लगाई दे। अब भैया। बस, बस, समझा, बस। समधी। हाँ। काल, काल का लवंडी। हाँ, हाँ। मियाना छितावा के बोला ली। अरे, हम तो सुने रहे हैं, हम पुराना। जौन पुराना रहन, दूसरी जगह का भेज देन इनका, दोनों जने लाइक जौन तेज भागता, गोड़वा में ठोक देता है। अरे, का करबे, जाए दे, लौंडा है, का कर, चला फिर नाश्ता पानी कर, चला। चली? हाँ, चला घरे में चला। चला घरे में तैयार कराओ, हम बताई। हाँ, हाँ, चलते हैं। चला। अरे बूढ़ा, तैयार करे, हाँ। हाँ, तैयार करे यही। दोनों जने इधर आवा। बैठा। ए, ए, बैठा ना यार, बैठा ना, पहले इधर आओ भैया। बतावा। आराम करे, टाइम ना है बचवा, सुना पहले। हम कहे चलत चलत पैरवा पिराए लागा। उठा, जौन लीन हो खाए पिए के। उठा रहा, उठा रहा, कहाँ भाई? इधर सुना, जौन कुछ खाए पिए के लीन हो, अपन चटाई निकाला, वहाँ वहीं पेड़ के नीचे बैठ जा, ठीक है? हम सबको पेड़ के नीचे बैठी? अब कहवावा ना बस, कहवावा ना, भूला ना। और सुना, ला, तू सब एका सब लेबे करते हैं, मान ले, ठीक है? चुप रहा। तोरे खातिर व्यवस्था में खाए भी हम कौनो कमी ना रखब, आपन पेट काट के खियाउब, याद रखे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, जा, जा। अरे भैया, चला, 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 कहाँ गए? असल में उन्हन का थोड़ा व्यवस्था देत रहे, व्यवस्था। अच्छा, व्यवस्था दे, हाँ, चला, चला। चला। फ्लेवर बढ़िया वाला है। हाँ, व्यवस्था जारी रखा, पैसा बहुत है। पानी ना है। मारा। अरे यार, कौन माल दे रहे हैं यार? नंबर माल है। रुका, चला, चली हम तू बाजार से लेके आई। बाजार से ना, ये रख ले, वो चला, चला के फिर जबे का पकड़ा तू। अरे यार, पैजामा में डालो, पैजामा में। कुर्ता में। अरे हो। अब। आओ बुढ़ऊ, आवा, आवा, आवा। समधी जी। हाँ? कहा तही? हाँ भैया। जोन ओका बनाए रहा। अरे, मजा ना आया इसका? अरे, के बनाए रहन, इतना स्वादिष्ट रहन, ता उ दही बड़वा। अरे, तोहार पतोहिया हमार बिटिया बनाए रही। बहुत गजब का बनवाता। अरे, हमरे गाँव बखान होता और जो शाही पनीरिया बनाए रहे, वो के बनाए रहा? सब हमार बिटिया पूरा पकवान बनाए रही। अच्छा, वो गोल गोल जोन वो बनाए रहा तंदूरिया? सब, सब बता दे, हमार बिटिया के पूरा गाँव बखान होता है। अच्छा, चला ठीक है, एकदम खाए में पेट वोट भर। ए भैया। विदाई करावा चली। हाँ भैया, बस विदाई। भाई समधी जी, लिया का बताई? उधर हो जा, अपने काम पे लगा। समधी जी, बुलाई। समधी जी। हाँ भैया। एक बात कही, बुरा न मनबे? ना, ना। समधिन से एक बार मुलाकात हमार कराई देते हैं। अरे, आवत यहाँ मुलाकात कर लिया, परेशान जी होवा। हम तो घर समधी से मुलाकात करे, मजा आ गया रहा। हमरो करवाई जा। ठीक। ए बूढ़ा, आवा बूढ़ा, जल्दी लेट न कर, बहुत दूर जाए के है। आव, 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 बैठा, बैठा। अरे रोवा ना बिटिया, हम और रोइ दे। मोरे बिटिया। जी रो बिटिया, जी रो, हम जल्दी आव लिया जा, परेशान जी कहुआ। अरे अम्मी हो। ए बूढ़ा, बस करा, आ बिटिया बैठा, बिटिया का। आ बिटिया बैठे में। अरे बूढ़ा, बस करा, बस करा, जी रोवा, बिटिया के जाए दे। अरे अम्मी हो। बैठा वही में। ए काका, ए। हाँ भैया। हमरे मया लागत या यार। अरे रुका रहा, बिटिया बैठाए तो। बोला। काहे मया लागत या? अरे तोहार पतोह रोवत या है ना। अरे, ई तो हर जगह देखे के मिलत, कहूँ नया नया है का? असल बात और जहाँ जाई थी ना, हाँ। सब लव मैरिज कर रहा थी, उन्हें रोते ना है। हम सबे खानदान में चुप रहा, बूढ़ा, चुप रहा, रोवा जी। जान ला, लव मैरिज का नाम ना ला हमरे सामने। ठीक है, चलिए। अरेंज मैरिज करे के चाहिए। चला। समधिन। हाँ भैया, चला जा। चला। राम राम। अरे तहार बिटिया, हमार बिटिया। हाँ भैया। ठीक है। चला समधी जी, चला। इधर आवा। आवा, गले मिल ले। गले मिल ले। और सुना। हाँ समधी जी। परेशान ना होया, तहार बिटिया, हमार बिटिया। ठीक है, ठीक है। तहार मेहरारू, हमार मेहरारू। अरे भैया, का कहे? अरे समधी जी, पद पहुँचत हमार। अरे पद पहुँचत, ठीक है समधी जी। एक बार गले मिल ली। अरे, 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 ए समधी जी, समधी जी, हम तो करे समधी सब दूरिये प्रणाम कर, तो गले मिले लगा। ये गलत है ना? जैसे आपसे मिले वैसे उन्हों से मिल ली गले। अरे, वो समधी से मिली है ना? ए काका, चली? चलते, समधिन, राम राम। राम राम भैया, राम। परेशान ना हो, ठीक है? हाँ भैया। ठीक है, ठीक। हाँ, समधी, चला, बहुत दूर निकले का। कहाँ भैया? लग चला। कहाँ भाई डोली उठावा? हाँ भैया, चला, चला, चला। ऐसे न लइ जाए दे। समधी जी। हाँ, समधी। तुहूँ रईस खानदान से बिलोंग। हाँ, हाँ। पहले हमरे दोनों जने के विदाई दे। विदाई दे? और का? अरे, ई तो हमरे किया रीत रिवाज ना है भैया। हमरे किया जानता है, लड़की विदा कर देत बस, तो लड़का कहती वाले दे। देखा, ई बात ना करा समधी जी, हम काल निकार के देख, पहले दोनों जन पहले विदाई दे। अरे समधी जी, तू पतोह ले जा, हम तो बिटिया अपन भेज देते हैं, अपन घरे लक्ष्मी। हाँ। छोड़ा जाए दे, काका वैसे गरीब लागत है। परेशान ना हुआ, तोका हम चल के घर विदाई देता। ठीक है। ठीक है, चला। चला समधी जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। अब चला भैया, बचा के ले जा, नार खोर देख के ले जा। हे भगवान, हमार बिटिया ऐसे करम कइ जाती है, ओका सही से रख्या, कौनो नाक न कटे, सब सही होइ जाए, कुशल मंगल रखा। काहे उदास या बूढ़ा, चला घरे में। अरे बिटिया गई है, 4 दिन बाद जा फिर आन के ले जाओ, परेशान जी हो, आओ चला, चला घरे में। जल्दी जल्दी चले रहा, भाई, शाम होता है, घरे पहुँचे के बाद। कहाँ रे भाई, तनी थाम के चला। जल्दी चला खींच के। कहा रे भाई? हाँ। कहा तई तोहरे खाए पिए में कौनो दिक्कत ना करे? कहाँ ना करे? पूरा रास्ता खियावत पियावत चलावत है राजू, और खींच के चला। वह पहुँचे वाला है कोहड़ौर, ओकरे बाद चिलबिला, चिलबिला में लाई चल के तोहका रसमलाई खियाई तुम। विधायक खिया। समधिवा का खिया ऐसे? समधी क जाए दे, गरीब है। कहा तई थाम के, थाम के ढलाना है। एकरे बाद ये प्रतापगढ़ पहुँच गए, प्रतापगढ़। चौरा गया का? नहीं, नहीं, अगुआ है घंटाघर। आवा, आवा, खात की चटर पटर, चलत की लटर पटर, खात की इतना इतना खाब्या। चला, चला, सीधे, सीधे, जल्दी, जल्दी। ए डोला वाले भैया, तनी डोलवा रोका तो। कसो बिरादर? रुका यार बिरादर, रुका, देखा दुल्हनिया कुछ कहत है का? का कहत हो बच्ची? ए कहार भाई, कैसे डोलवा हमार रोक द्या? अरे तोहार पतोहिया कहे से रोक द्या, तब रोके ना का, हमरे रोके के शौक लाग रही क्या? अच्छा, हमका एक नंबर लगा, रुका पूछ ली। दुल्हनिया का? तोहरे राजू, का पतोहिया का भा? ए बाबू, हमार एक ही शर्त यह है। का शर्त यह है पतोहिया? बाबू, हमका उहे उतारे जे पतिव्रता होए। अगर उ पतिव्रता न होए तो ओकर बेटवा मर जाए और पूरा सुनामी आए जाए, आग लाग जाए पूरे दुनिया में। ठीक है दुल्हन, जाते हम तोरे अम्मा के लिया के आवत है बूढ़ा का, वो खुदे पतिव्रता है। ठीक है बाबू। ठीक है, यहीं रहू, ठीक है? ठीक है। कहार भाई, ध्यान दे पतोहिया के हमरे। ठीक है। अरे, देखत ही न अकेले काहे चला आवत हा? हमार पतोहिया कहाँ गए? डोलवा कहाँ गए? डोलवा एक न पतोहिया माँ दिखाती है। बूढ़ा? का भा? ला। कैसे उदास बैठी है? उदास ना बैठे, थाली फूल उल लेके बैठी आरती उतारे बरे। कहत बाटे? हाँ। पतोहिया वहीं तहार रुकी बाटे। कहाँ? अरे वहीं बड़की बगिया में। काहे का? वो कहत यह है। हाँ। हमका उहे औरत उतारे जौन एक पतिव्रता होए, मतलब एक्के पति होए ओकरे, ठीक है? बाप रे। तो? अगर ओका दूसर के उतारे, हाँ। तो ओकर बेटो मर जे और बरम आग लग जे, पूरा गांव जल के राख हुई जे। हम का बताई, हम तो एक पतिव्रता हइयो ना बाटी। का हिचकिचात है? का बताई सजना, का बताई सजना, नैहर उमर रही लड़काई, का बताई सजना। तहार उमर जब नैहर में लड़काई रहे, कौनो गलत काम करे आ का? सिंगड़ी फरी रही पेड़े पे, गड़ेरिया एक चढ़ावा। तोड़े सिंगड़ी जब पेड़े पे, बोकरी दिन खियावा। हमके कमरी लेस ओढ़ाई, का बताई सजना। राम, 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 हमका ते अपवित्र कई देहे। बताओ, तोका कमरी ओढ़ा लेस, ते हमका बतौबो ना भाई, इतना दिन से हमरे साथे रह दिया तबो। हम का बताई गुस्सा ना, हम उ भेड़ी चरात रहे, हम बोकरी चरावे गए, हम ओका बोला, हम के पाल भैया ये सिंगड़िया पीट देता है, हमार बोकरी खाए लेता है। उ पीटे समधिन बोकरी खियाए, और ओकरे बाद उ आज हमका कमरी ओढ़ा दे, हमरे लेदी बेदी करे लाग तो हम का करी? ते तेरे कुलच्छनी की, मारे पूरा हमार नाक काट दे। इतना दिन से हमरे साथे रह दिया, बताए ना पाए। हम तो कितना गर्व से सीना चौड़ा के घूमत रहे कि हमार औरत पतिव्रता बाटे, मगर ते हमार पूरा इज्जत लइ ले। चिल्ला ना, हकड़ा ना, इतना हकड़बा, चिल्लाबा, गाँव देश के मनई सुने, तोरे बेइज्जती होए, हमरे बेइज्जती होए, ठीक है? और जात ही बगलिया एक ठे चाची यहाँ, उनसे कहा, उनसे पूछे, अगर वो पतिव्रता नारी होइहैं ना, तो पतोह उतार लेइहैं। चल ठीक बा, जा जल्दी देख। ठीक है, जात ही। मारे से पूरा हमार धर्म डोगाई थाई देहेस। कहा तही बहनी। का भा? तोरे लगे बहुत उम्मीद से आए ही। का भा बहनी? हमार पतोह आवत ये है। बैठा, बैठा। जानती है? हाँ। अरे का बैठी, बैठ जात ही, बताई देत ही, हमार पतोह आवत है बहनी। हाँ। और एक ठे शर्त रखे बाटे। का शर्त ये रखे? शर्त रखे बाटे कि जे पतिव्रता नारी होए, उहे हमका उतारे, नाही तो अगर पतिव्रता न होए तो हमका उतारे तो ओकर बेटवा मर जाए, पूरा गाँव में आग लग जाए। अरे मोर बहिनी, ई कैसे? हाँ, अब हम नैहरे में बचपने में एक ठे गड़बड़ी कइ दिहे ही। हाँ। जानती है, एक ठे गड़ेरिया के साथे ऐसे लेदी बेदी होई के बाटे। अबहीं हम करब, हमार बेटवा मर जाए। तू होतू बहिनी, चलतू उतार देतू। हे बहिनी, हम का बताई, हमहू इहे बाटे, हम तो तीसरी जगह से बाटे। तीसरी जगह से यहाँ? हाँ बहिनी। अरे बहिनी, तोरे लगे बहुत उम्मीद लेके आए। चलतू बहिनी, बता देतू, चलित। ए बहिनी, हम जाब ओब ना। हाँ। देखा हमार बेटवा उटवा भैया बतावत यह मर जाए। हम जाब ओब ना, नाम बता दे, चली जा। अच्छा, के यही न? उनका पड़ाइन पड़ाइन कहा थी। अच्छा, वो वहाँ पतिव्रता हाँ, बाटिन। अच्छा ठीक है, जात ही फिर देखब, नहीं हमार पतोहियो नहीं आए घर तक। नाही बहिनी, जा देख ले, जा देख ले, उतार लेंगे बहिनी। ठीक है। हमाऊ उहे बाटे तो का बताई। हाँ, सही कहत है। हाँ। चलो ठीक है, जात ही। ठीक है, जा बहिनी। ठीक है। कहत ही पड़ाइन काकी, का बहिनी? तोरे लगे बहुत तमीज से आई ही। का बतावा? पूरा गाँव टहर गया है, अपने पूरा गाँव के पतिव्रता नारी ना मिले। हाँ। ऐठे हमारे पतोह आवत गया है, उ बहुत बड़ी शर्त रख ले बा। केथा का बतावा? उ कहे बा कि जे हमका उतारे डोला पर से, उ पतिव्रता नारी होए के चाही, आ नाहीं अगर पतिव्रता नारी न होए तो ओकर बेटवा मर जाए या पूरा गाँव में आग लग जाए, बरे लागे। इतना भारी। हम तो पतिव्रता ना है ना, हमार तो जाला बहुत, पूरा गाँव में टहर गया कि पतिव्रता ना है ना। हरवाहा रहन है, हाँ। हाँ, ना दे रहन, सैली में गए ने, भूसा निखारे। हाँ। वही से हमारा नजर लग गा, अब का बताई तोका। हाँ, तोहरे लगे बहुत उम्मीद से आ रहे का सब। बताई, अब हम खुद बताई देत है, नहीं ये तो का बताई। चला ठीक है, अब का बताई, हमार पतोह कैसे आए, पूरा गाँव टहर गया, केहू पतिव्रता नारी ना मिला। हाँ। नहीं। देखा। ठीक है, पंडिताइन काकी, जात ही हम फिर, देखब कुछ और आगे देखी। जा देखा बहिनी, का ठीक बताई है। अब तू ना आए बाटू। नाही, ना। बहुत उम्मीद लगा के तोरे लगे आ रहे। नाही, ना आए। अब बतावत है हमहू। ठीक है, जात ही है। चला ठीक है। कहत ही? हाँ, हाँ, बोलो। दू जने खियाँ त गए है, केहू पतिव्रता नारी ना मिला। क्यों ना मिला? नाही, वो तो उनके लगे गए, कहेन हम तो तीन तीन मरद के आए ही, तीन तीन आदमी का आए हैं। अब अच्छा, काकी, काकी। हाँ, काकी, आ एक जने के लगे और गए हैं। पड़ाइन के लगे? हाँ, ओनहु कहत यहाँ कि हमहू पतिव्रता नारी ना बाटी। बतावा, पंडिताइन हो, ऐसे ऐसे काम करती हैं, ओका सब खत्म करा। सुना। हाँ। ननबच्चा के माई क जानती है, हाँ? हाँ। वही मंदिरिया बैठा थी। हाँ। भोले बाबा वाले पे। अच्छा। ओन पूजा पाठ करा थी, इनका हम जानते एकदम सही बाटी, ठीक है? हाँ। उन्हीं के लगे चली जा और जा जल्दी, टाइम ना बेकार कर, नाहीं पतोहिया हुआँ संझा होइ गया है। हाँ, ठीक है, जाते। राम, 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 सीताराम, सीताराम। ए पंडिताइन चाची, आप बहुत तोरे लगे उम्मीद लगाए के आए बाटे। का है, बोलबो? अरे का बताई, एक ठे हमार पतोह आए बाटे। हाँ। उ कहत यह जे पतिव्रता नारी होए, उहे हमका उतारे, और नाहीं तो अगर पतिव्रता न होए, हमका उतारे आई, तो ओकर बेटवा मर जाए, घर गाँव में पूरा आग लाग जाए, पूरा बर जाए गाँव। कहत है पंडिताइन काकी, हम मतलब पतिव्रता तो पूरा गाँव ने ना बाटे। हम बहुत उम्मीद लगा के तोरे लगे आई, अगर तू पतिव्रता हो तो चल तू हमार पतोह उतार दे तू। नहीं भैया, हम ना जा, हमहू गए रहे प्रयाग नहाए। हाँ। जानू दुलहिन, हाँ। आ ऊ दरे हम नहाए, हाँ। आ नहाए के ऊ पंडाल में लेट गए। अच्छा। और एक खिनागा बाबा आए। हाँ। ए, हमहू पवित्र नाई है दुलहिन। तू पवित्र नाई ना? हाँ। जा पंडिताइन काकी, तोहरे लगे बहुत उम्मीद लगाए के आ रहे हैं। नहीं, नहीं, जा दुलहिन, हम पवित्र नहीं है, जा। ठीक है, जाते हैं। कहत ही पूरा गाँव टहर आए, हाँ। केहू पतिव्रता नारी ना मिला। मतलब अपने पूरा गाँव में केहू पतिव्रता हबे ना बा? नहीं। सब वैसन बाटेन? हाँ। काहे चौंका दिया तू वैसन यहाँ? तो काहे इतना चिल्लात हा? चिल्लाई ना, बताओ, हमार पतोह का जवाब दे, बतावा। एक काम करा। हाँ, बतावा। पतोहिया के जा कह दे अपने उतरी आवे। हम कह दी उतरी आवे? हाँ। उ कहे हम तोरे खियाँ चलबे नहीं करब। आए उतर के अपने चली आए। चला ठीक है, हम जाते ही देखें। ठीक है, जा। पतोहिया, ए पतोहिया। का बाबू? का दे दुलहिन? हाँ। हमरे गाँव तोके केहू उतारे वाला ना है बा। अच्छा। एक काम करा, तू अपने घरे लौट जा। कहाँ? इनका लइ जा, इनके घरे छोड़ के आवा, इज्जत सब ले मत। बस बाबू, हम तो इस खुशी होई गए, हम तो ये चाहतिन रहे ही। का बा पतोहिया? जवन हाल सबके है, उहे हाल हमरो है। का हाल है, ता हम समझे ना है पतोहिया। बाबू, हमरे पेटे में 5 महीने क गदेला है। ओ हीरा हो। ई का कहा दिया? सही कहत ही बाबू। मगर कौनो बात ना ना, सब पतिव्रता ना रहिन, मगर तू ना पतिव्रता होए भी पतिव्रता बाटू, ठीक है? हाँ। आपन बताई देतिया बहिने, और वो सबे पूरा जिंदगी काट देन, बतौबे ना अबे। बाबू, हम खुदे चली चलते, उतारे के जरूरत ही ना है ना केहू का। चला, चला, चला। ए बच्ची, ए। जा तू जान। का भा? काका हो। हाँ। आज के चौथे महीना आवे क्या है? चौथे महीना आवे का है बचवा, और सुना। हाँ। तोका सबे का रहि जा, पहिले रहि जा। ना, ना, ना। अरे। काका या, काका या, काका या। कोनो बात नहीं ना। हमरे खियाँ क लगुआ है, तू कैसे ना लेबे? अरे। का ल्या? अरे। सुना, सुना। चला जाया हुआँ। कहाँ? हम चला जाब, हम। बस अड्डा, बस अड्डा से तनिक आगे उब्या, वहीं लिखा बाटे। काका हो, देसी। देसी ना, पैसा पाए गए काका हो, जाब कहाँ? बस अड्डा मंदिर के ठीक सामने इंग्लिश में जाब। अच्छा ठीक, इंग्लिश है मान ला। अगर ना मिली तो ओकरे आगे से ला जाए बियर लइ लिहा, हमार नाम बताई के। और इधर आवा, इधर आवा, इधर आवा। बिदादर। का बा हो? कहत ही, बचवा। हाँ, हाँ। मेहनत करे आ बहुत। अरे काका, गर्दनवा तूने फाटत है। हम मानत ही तोका दोनों जने का। और सुना, इनहू खिया पिया दे, हाँ, जौन कुछ होए। ठीक है, ठीक है। ठीक है, इनका जौन खइया पिया खिया दे, रहि जा, तू लइ ला, बिदइया लइ ला कम से कम। अरे काका, दे ढेर के दे, तनी तुनी नहीं। ठीक है। काका हो, अब चली? नाराज ना होया बेटवा। नाराज ना। और सुना, घरे आई जाया परसों का, हाँ। खाद दाना है और अपन लड़किया बच्चा सब समेत लइके आया। हमार बियाह ना भा है। बियाह ना भा? रड़ुआ तो ही। अरे यार, तुम रड़ुआ? हाँ, कौनो बात ना, दोनों जने आया, अपने माई बाबू के लिए चला आया। कतौ लड़की उड़की देखत कैली। पहले सुनबा तो, ओकरे बाद लइ जाया, खाना पीना घरे खाया पिया, यहूँ खा पी लिया, ठीक है? ठीक है काका, अब चलते ही देर ठीक है, मियाँ ना मुना लग जा घरे। हाँ। मियाना उठावा। जा काका, जय राम। जय राम, जय राम। काका, चौथे महीना हो। चौथे महीना ना, परसों है, ओकरे बाद चौथे महीना आया। बिरादर, चलो ना।